ये राम का मर्जी हो, हम खेते से अटक के मरत ही, आ ये दुइ जने पखर पखर सोवाई करे यहाँ। का बा बिजवा, कहाँ चिर्री गिरी बे? ए! का हो रे? अरे यार। तोहरे शरम ना लागत है, दोनों जने चपक चपक सोवत है? हम अकेले पहुड़ रहे, कम में पहुड़ के हमका पते नहीं। कब आए बे तै? का भा भैया, हम डेरात रहे, खटियो सीसला है खटियो पे। हाँ, तोका दिने का भूत लागा है ना? कहाँ से आन्ही तू लेके चली आवत यहाँ? कहाँ से आन्ही चली आवत है भाई, तोका बताओ, कहाँ से आन्ही लेके चली आवत है? हम तो सोचे कि तो चिर्री बाहर आए परी, डेराई गए इतना तेज। हाँ, चिर्री तो बाहर आइन परत है। बतिया का है आखिर में इतना तौआन यहाँ? बतिया ई है कि एकादशी है, और ऊख न रखावे के चाही, नहीं के वह ऊख तोड़ के लेके चला जाए। तोहरे समझ में नहीं आवत है, दोनों जने के पड़वा होइ गया है। का भैया, एकादशिया? हाँ, कहा दिन तो, हाँ, हैया। जाने में वो टायरवा जलावा जाता है ऐसे, ऐसे? हाँ, जो नचावा जात है। अरे यार, त का कीन जाए फिर, हाल हड़ाइया त आए अपन जाए, हमसे तो उसी का मतलब बा? मतलब है हमसे, का बिना बिगड़ी है? जौन 52 बीघा उखिया है, ओका रखउबे न, न, सब तोड़ के लेके चला जाइए तोहरे जीजा हरे जौन, हाँ। अच्छा भौजी, बहु बात ना बोला। तनी हिसाब से बोला करा। समझौते आइए ना भैया भौजी का। का करी यार? हाँ। का करी बतावा फिर? ओका जाके रखावा। चला। चला। ये पखर पखर हुआं सोवे के ना है, नहीं तो ये बे, एक बंदूक ले चले की। बंदूक का मर्डर करवाइया है का? चला लेके सीधा लाठी। अब जे मिले आज उनके खेते में सारे कोर तोड़ दीन जाए। तोड़ तो तोड़ा, हाथ हम तोड़ा। चला। चला। अब बनाए रहू खाना वाना, हमसे लौट के तो खावे। हाँ, पहले जा खेते, खाना खाया बाद में। खाना ज्यादा ध्यान दे, काम पे कम। हे, लठिया या बाला ल्या। ले चला, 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 चला। से सबसे जीव बिजाई गया है, दिन भर सोवे, खा ले एक एक टाठी और कौनो काम हइये ना आया है। सुन ला भाई करा। हाँ। अगर आज केहू मिल गया ऊखी खेते में, हाँ। सारे गोड़ तोड़ दे, सारे कहाँ। अगर तू गोड़ तोड़ देबा ना, तो हाथ तो हम तोड़िन देबे यार। सही करे, सही करे। एकदम समझ ना जाए पावे। हाँ, चला। पूरे टोला इलाका में अपने ऊख बाटे। आहे तो हइया नंबर एक हइयो है। चला। चला। संदर्भ प्रक्षेप में दर्शक अथवा दृष्टिबिंदु प्रक्षेप तल तथा वस्तु से निश्चित दूरी पर होता है। ए यार, गजब गजब सारन दे दी, इतना हार्ड हार्ड क्वेश्चन दे देते हैं। कस बेटवा? हाँ पापा। का पढ़त हा बेटवा? कुछ ना पापा, ओथा के पेपर आवइया बाटे। हाँ। रेलवे वाला, फार्म डाले ही ना। अच्छा। वो तैयारी करते ही। बहुत अच्छा बेटवा। हाँ। कहा था बेटवा? हाँ। चला जाते बजारे। का करे पापा? ऊख लावे के है, कल एकादशी है ना? हाँ, एकादशी तो आगे बाटे, आज वो टाइम का लागत है। हाँ, आजे अटे जटे। मम्मी तोरे भूखी रही है, आ सबेरवा दलिद्दर खेदे के है। अच्छा, ठीक है फिर। हाँ, तो जौन उखिया लाया, तनी ओके गाड़ा देखे अच्छा रहा है। गाड़ा? हाँ। ठीक है, ठीक है, जौन देख ले। पूँछ लगी रहा है। पूँछ? हाँ। अरे, ऊख की पूँछ होत का? अरे, उहे जौन लंबा रहत है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक। पतिया वाला ना? हाँ। हाँ, ठीक है, ठीक है, लेके उहे वाला। तो पैसा दे दे, पैसा। अच्छा, पैसो ले। का दुकान वाले फ्री में देंगे का भाई? नाही बेटो, ले। ले, 300 जा। बस, 100 रुपये हम दे देता नहीं के। हाँ, कुछ खर्चा वर्चा। तो हाँ, आदत ना जाए। अरे पापा। चाट वाली खाए के। का करी, का करन बाटे? भोला चाट वाले किए ज्यादा मशहूर है तू, जाके। अच्छा लागत है, अच्छा लागत है। जाई? जा। ठीक है। हमहू जाते जानता तनी काम है। चला ठीक, हम जाते ही भाई लेके आई थे, हाँ? ठीक है। 400 है। जा। 400 रुपया मिल गया है, अब मजे से मौज कराएं अंकित तू अब। अरे भौजी के मार कहवा कजरवा, सबका दीवाना बनाउल। अरे, अरे, अरे मोर माई। हाँ यार, गन्ना क बगिया दिखा दिया है तो। एक काम करी, साइकिल ही लुकवाए दी और हम जौन है आराम से जाई और गन्ना तोड़ ली। हमको बजरियो न जाए के पड़े, रख के रखौतो ना बंद दिखात बा हुआं तो। तो देख, दुई गन्ना तोड़ब हुआं से, ले जे पापा के दे देबे, कह दे, "पापा ल्या, बाजार से लेके आवत है का, और 100 रुपये एक गन्ना बाटे।" हमार कामो बन जाए, हमको मेहनतो न करे के पड़े और पैसो बच जाए। सब काम हो जाए, रुका तो हम जुगाड़ लगाई। कहा थी भैया? हाँ विजय। ऊखी खेत लाए पहुँच गया ही। हाँ, खेतन तो पहुँच गए। अबकी इतना तगड़ा पहरेदारी करे के बा कि अबकी पूरे गांव के चोरी हो ना पावे अपने ऊखी खेते में। एको ऊख ना तोड़े पाइए विजय, एका जान ले जब तक हम अही। एक ही पाती तक ना छुए पावे, ऊख की बातें छोड़ा। अरे यार, जब तक हम अही ना, चिरई परो ना मार पाए। हाँ, बस चला। ये हम चाही थी। बिल्कुल। पहरेदारी करत रहा। चारों कहती। हाँ। तीन चार ऊख तोड़ब, तीन ऊख अम्मा का भेजे और तीन ऊख चूहक पहुड़ के रात। बंगला झाड़ के। देखा सारे नइखे, तू जानत हवा, हमहीं से लड़िया ना देखात बा, का चोर देख पाऊ गया। अरे तू देखाना है, लेकिन चोरो देखाए, टेंशन नहीं ले तू। लड़ जाता है, मरता भाई। वो लखत रहे ना, का करी? अरे तोहका देखे के चाहिए यार। लखा। चार ऊख ले जाबा। अरे, अरे, माई रे। ये सारे रखावत हाँ का? लखे रहा। क्यों ना दिखान? एकदम टाइट। सारे रखावत हाँ, टाइट टाइट करता हाँ। हे भगवान, अब का करी? हम चार ठे ऊखियो ले जा चाहत ही, अब पैसो ना खर्चा करे चाहत ही। सारे रखवतो वहाँ का बताई भगवान। ऐसन डरवाई का? डरवाई सारे, अगर बैल बुद्धि होइहैं सारे, भाग जइहैं, और सारे अगर मजबूत होइहैं सारे, तो देखा जाए फिर कोशिश करे में का जाती है। बिगवा, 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 वाह, सुनात रहा ना तो का? अरे लाठी ले आ तब कूद के ऊपर चढ़ लेता है हमरे। तो हमार तो फाटत बा, का करी? लाठी ले आ के था बिना का? भाई खाई जाए। कुछ ना खाए। साले ने कि सियारे डराता, चोरे का मरबे तू? नहीं भैया, हम तो डराता ही। अबे कुछ ना होए, हम ही ना। नहीं, हमका कोरा ले ला। साले तू, पहले नीचे उतर, नीचे उतर ना, हम ही मार तोका। ऊख रखावे आए हैं ये। तो का करे बिगवा आवत बा तो? वाह, वाह, बिगवा। देखा। वाह, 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 वाह। डराना, डराना, डराना सारे। अच्छा चल ठीक है, चल, चल हम देख के आवत हैं, चल। चला, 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 भेड़िया का आवाज आवत बा हमका। चला गए, चला गए। अब जुगाड़ करी, जब तक सारे गा हाँ, तब तक सारे चार ऊख मार निकल ली घरे। वाह, टूट गया बा, टूट गया बा। ई यार, सारे बाप, सारे बेटौनो चलावत है। कहाँ रे? कहाँ? अरे सियार हन भाग का साले, फालतू तहा गांड फाटत रहत है। हमहू देखे, हमहू देखे, रपटाए तो सारे घर हरे हरे भाग गवा। सियार देखे गांड फाटत है इनके। वाह, वाह, कौन आ सारे ऊखिया मिला बा, चल जल्दी से। जल्दी चल, जल्दी चल, जल्दी। एक ही और तोड़ ली, एक ही और तोड़ ली। अरे हे, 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 निकल, निकल बाहर, निकल, निकल। का रे? ए, के तोड़ गए? अरे! के कैसे तोड़ तो गए? अरे राम, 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 राम। तो सरवा मारिस पूरा नाश कर दीस ई तो। आपन रखाऊ डांड होइया, अगर मलकिन हमरे देख जाइए ना, बहु मार बहुत मारी। मरिए तू का हमाऊ का अच्छा। अरे भैया। कबे है, तो सुखई के बेटवा है ना? हाँ भैया। के का रे? के तोड़ेगा? हमार पापा। केसे पूछे, केसे पूछे ते ऊखिया तोरे जो? हमार पापन पापा से। पापा से। ससुर तोहरे पापा हियाँ ऊखिया लगाए के रहे ना। कहन तो। चल, कहन है, कहन है। चल, लेके ऊख लगाओ, जैसे रहे, माँ ऊख लगाओ। भैया, अब ना लागे ऊ। लगा सारे, जौन जौन लाठी मारब ना सारे, एको गिनब ना, एको जान ले। भैया, अब ना लागे ऊ। चल, एक ऊख के 500 रुपये निकाल। भैया, पैसा ना ले है। पैसा ना ले है, पहले का ऊख लगाओ, ऊख लगाओ। अगर तनिको पाती लड़की तो सारे हम हाथ लड़का देब। लगा ना। अरे भैया, अरे भैया। मार, मार, मार भैया, मार, मार। अरे मार। करेले मार सारे का, हाँ। तो सारे। अरे मारे, अरे मारे। मारा, अरे मारे। मारा, मारे, करेले। मारा। अरे भैया, अरे भैया, छोड़ दे। अरे भैया, अरे भैया, छोड़ दे। अरे, अरे, अरे। एको सारे पे पकड़ ले चला, पकड़ ले चला, एकरे सारे बाप के लगे। सारे चोर निकल गया तू। बहुत, बहुत ससुर ईमानदार बनत है, सुखू ससुर। चला। कहिया हमारा बेटवा पढ़त है, डॉक्टरी पढ़ावत है, इंजीनियरिंग पढ़ावत है, चोरी करता है। भैया हो, अबे तैयारी करते ही ओथा के, रेलवे के। रेलवे की तैयारी करा तू। तो कब हम तहार, हम सीधा रिजल्ट निकाल दे। हे भैया, हे भैया, हे भैया, छोड़ दे भैया। छोड़ब ना। छोड़ दे भैया। नहीं। पापा हमारे बहुत मारी है हमका भैया। नहीं, तू चला, चला सीधे चला, चला। चल तो तोका बताई आज। कहो सुखू काका। सुखू काका, काहे ऐंठा था भाई? आवा बाहर आवा। जल्दी निकलत तो है भाई। का बा हो? का भा? पापा हमको मारता, पापा हमको मारता। अरे बतिया सुना हमार। ओ काका। मारे हमार 10 बिस्सा को ऊख मारम बर्बाद कर दे रे तहार पूत। अरे तोका हम बाजार भेजे रहे। भले बात। जाने काका? काका हो? तोहार इज्जत के रहे, जौन जौन लाठी मारे थी, करिया टेढ़ हो जाता है, मुँह भरे माटी खाते ने। तू हमारा नाम रोशन करता है, हाँ? मारा, भले मारा और मारा। ए, इन्हों से मारे तू मरबे? अरे, का गलती करे यार, मारे ना। देखत हा, देखत हा, मान जड़िया सहित, देखत हा। का हो काका, ये सिखाए हैं इनका? इतना होनहार तोका मानत रहे है जोटे, तू हमार बदनामी करावत है। इतना बड़ मनई होय के कम से कम एक आध ही ऊख खरीद ले, ओकरा पैसा दे के तू भेज दे चोरी करे। अरे मांग ले। पैसा दे रे, पैसा निकाल, कहाँ पैसा रखे? पापा, पैसा ओकर रिचार्ज करवा ले। रिचार्ज करवा ले, रिचार्ज करवा ले। तोका ऊखी के दिन रहे, जोटे जाए बाजार से खरीद के लाओ, तोरे मम्मी भूखी रही है, कल एकादशी अटे। रखे ही मगर बताओ ना। तोहार नाम रोशन करता है, देख ले। नाम रोशन का करता है, जानता बेटवा? हमार नाम डुबोवत है। तोरे यहाँ दुई ठी, और हेंगाए दे यहाँ पूरा खेतवा हमार। बर्बाद कर दे, पूरा ऊख बर्बाद कर दे, लाखन रुपया कमात रहे हम सीजन में। ए भैया, भैया हो, ऊखी दे दे पापा के हमरे, पैसा ले लें। अब तोरे बाप के लिहाज कर दे का जान लेना, तोका ऊ मरान मारी जा खेत में ना, कि ता गोड़ हाथ को बचत ना। अब इनका समझा ल्या, ना अबकी मिल, अगर पाए गए ना तो बहुत मार मारब इनका। हाँ ना, ल्या, ल्या के धरा। आ दोबारा इनका बता दे कि हमरे ऊखी में देखा ना पर, यहाँ लात ना पर इनके ऊखी में हमरे। ना हो, सुबेरे दलिद्दर के साथे ना खेत देहा। चलता ही। चला, चला घर में तो बताई तो।